मूड तोहार अब बिगड़ रहा है। अच्छा? अरे लड़िका तोहार अब बिगड़ रहा है, बिना गेर वाली गाड़ी पे चढ़ रहा है। अच्छा? वहके मना करो तो वो अकड़ रहा है, नीक बात पे भी वो लड़ रहा है। अरे लड़िका तोहार अब बिगड़ रहा है, बिना गेर वाली गाड़ी पे चढ़ रहा है। सही में झिनकू? हाँ काकी, तोहार कसम खाए के कहित है, झूठ बोलत होई तो तुरंत ही खतम होइ जाओ। चुप दहिजरा क पूत। अब काकी का हमरे ऊपर गुस्सात हिउ? हम जवन अपने आँखी सुनेन, काने से देखेन, उहे आई के बताइत है तुहसे। और झिनकुआ कहूँ ते झूठ बोलत हुअस तो? देखो काकी, तू तो हमार आदत जनते ही हो, झूठ हम बोलित नाहीं, सही किनारे जाइत नाहीं। अब ई तो खाली हम तुहें ट्रेलर बताएन है, पिक्चर बताई देब ना तो सपना में खोई जाबू। अच्छा, ट्रेलर में कौनो दम नाई है, पिक्चर बताओ तू। तो सुनो, एक सांस में एक बीड़ी ओरुआवत है और धुआं, धुआं नकिया कई निकारत है। आवइ देव आज घरे वन्हे, आज कनवो कई धुआं निकरी उनके। ई तो कुछो नाहीं हुए, कहिस खौराहे काका से कि काका देखो हमरे अखिया में के धुआं निकरत है। वह ध्यान से ताकत रहे, निचवा से बिड़िया गोड़वा में उनके छुआए देहिस, जरी गए। उ तो कहत रहा कि मम्मी हो, हमरे अस लड़के पूरे गाँव में नाई है। तो सहिए तो कहत है, ओकरे अतना अइबहा और बिगड़ायल लड़के पूरे गाँव में नाई है। और तोहार बात कहूँ झूठ ठहर गए तो? अगर झूठ ठहर गए ना, तो हमार जूता तोहार सर, अरे, तोहार जूता हमार सर। ठीक है? हे, लेकिन काकी, एक चीज है, हम्मै ना बतायो कि झिनकू बताइन है। फुर्सत के हजारों रातों से एक रात सुहानी मांगी थी। काकी, हम जाइत है, हम्मै न बतायो कि झिनकू आए रहे, कलुआ आवत है। आइ गयो कल्लू? हाँ मम्मी। भैया, ई तोर अखिया काहे लाल है? ओ मम्मी, भुनगा पर गए रहा। अच्छा भैया, कल्लू एक काम करते, बीड़ी धरे होवे, आज हमार बीड़ी पिए का बहुत मन कहत रहा। अरे तो यहमा कौन बड़ी बात है, हलो, लियो मम्मी। एकर मतलब तू बीड़ी पियत हौ? नाही मम्मी, हम बीड़ी नाई पीत है। अब हम जान गएन तू बीड़ी पियत हौ। नाही मम्मी, हम बीड़ी नाई पीत है। मने बंडल धरे हो बीड़ी के, कहत हो हम नाई पीत है। अरे तो मम्मी, धरे हन तो एकर ई मतलब थोड़ी ना है कि हम पीत है। नाही, धरे हो देखे खरती। अरे तो कहाँ बहाई दी, पापा का हेरित है, वह मिलता ही नाई है। वन्हे का करे हेरत है? अरे तो वनही तो मंगाए हैं, वन्हे हम हेरब न देब न तो का करबे का? बहुत बढ़िया झूठ बोलत हौ तू। अब झूठ का मम्मी, वनही मंगाए रहे, वो मिल जाते दे देतेन, हम छुट्टी पाई जातेन। अच्छा, अगर वो मंगाए रहे तो बंडल खुला काहे है? अब ई कवन बात हुए मम्मी, अपने कहत ही कौनो सामान लियो तो ओका चेक कइ लिया करो। तो बिड़िया पी के चेक किहे है तैं? नाही, खोल के खाली चेक किहन है कि मने बिड़िए हुए कि कुछ और। हम कही कवन पता, ऐसे वही दिन माचिस लावे के भेजेन, कुल तिलिया तो जलाई ढारे रहे। अरे तो अपने तो कहिउ रहा, कौनो सामान लियो तो चेक कइ लिया करो, तो हम कुल तिलिया बार बार चेक कइ लिहे रहेन। तू तो हम्मे भूज ढारे हो। अरे का भय हो कल्लू का माँ? कुछो नहीं, जैसे बाप वैसे पूत। अरे तो लड़िका हमार हुए तो कुछ तो हमार अंश रहबे करी। भय का, एका तो बताओ। कुछो नाई, ई दिन भर यार बाहर घूमत है, पढ़ऊ लिखे नाई जात है, ई एकदम से बिगड़ गवा है। पढ़े लिखे का होत है मम्मी? हाँ, सहिए कहत है। मने काव सही कहत है, बताओ ई। मने हम तो कहित है कि ई चार अक्षर पढ़ लिए कि जौने नीक के सीधी साधी मेहरारू पावे। तो पापा तो पढ़ा लिखा है, तो यन्हे काहे नाई मिली? अरे यार, ते हम्मे काहे बझावत है बाबू? तू लड़कन का बिगाड़ देहो है। अब देखो, लड़का बिगड़ जाए या कुछ बिगड़ जाए तो हम बिगाड़ देहन है। मने हम का बिगाड़ देहन है? तू ही कब्बो कहे होई कि हम नीक नाई है, तब्बे तो लड़का जानत है। अरे तो तुहें ई कहे कवन जरूरी है कि पढ़ लिख लियो तो नीक मेहरारू मिली? अब लड़का होशियार है, उहो जजमेंट लगावत है। अब यतना तो समझदार हइये है, सही और गलत के पहचान करे भरे क। अब दूसरे पर आरोप लगावे से पहिले अपने गिरेबान मा झाँक के देखो, अपने मा अच्छाई लावो। कलुआ दहिजरक पुतवा क गलती कम, हमार ढेर निकर गए। रुक जाओ, हम तोहरे दूनो जन का बताइत है आज। कल्लू खसक लियो। मारे हैं, नाक में दम कइ दिहे हैं हमरे ये दूनो जने। तू यार हमहू का बझाए दियत हो। अरे तो का करी बप्पा, हमरे कवन गलती है? गटई मा सोने के चैन पहिरे के उमर मा स्कूले के I card पहिर के घूमित है। हाँ, विषय तो गंभीर है। अरे तो यहमा हमरन के कवन गलती है? अब तू फुलगेनवा से बतुआत हो, पता नहीं कान का तोहरे दूनो जन के बिगड़ जात है। बिगाड़े का शौक नाई लाग है हम्मे। मने चॉकलेट डे के दिन वका चॉकलेट दिहन, प्रॉमिस डे के दिन वसे हम प्रॉमिस किहन, वैलेंटाइन डे के दिन हम वका खूब बड़ा बड़ा गिफ्ट दिहन। अच्छा, तो बिगड़ काउ गए बे? किस डे के दिन हम उन्हें फोन किहन तो कहत हिन हमरे मम्मी पापा घरा से बाहरवे नहीं निकरे देतिन। यह मेरा डिजिटल धोखा। हमेशा हमरे गलतियाँ नाई रहत है। अच्छा ठीक है भैया, रोवो ना। हम्मे रोवे के शौक नाई लागे, वकर यदवा रोआवत है। लेकिन तै यार हमहू का बझाई दिहे। तोरे मम्मी तोका कहत हिन पढ़ा लिखा कर, नीक मेहरारू पइबे सीधी सादी, तो तै कहत है कि पापा काहे नहीं पाइन। ई कवन बात होए बे? सही बात हमसे बर्दाश्त नाई होत है, चाहे मूड़ी कट जाए। पहली चीज तोरो गलती है, तै यक्को काम नाई सुनते। अरे तो का करी पापा, कौनो काम करबे तबो दुई बात सुने के मिली, नाई करबे तो चार बात सुने के मिली, तो का करे, कई कई सुनाई जाए, बिना किहन सुन लिए। हाँ, तोरो बतिया सही है। हम्मे लागत है सुखे काका घत हमहू रड़ुए रह जाब। अरे नाही यार, यतनो खराब नाई है यतई। धैर्य रख भैया। केतना धैर्य रखी पापा, हमरे साथे पढ़े वाली लड़किन के दुई दुई ठो लड़के होई गए हैं, और हमार अबहीं बियाहो नाई भय। बात तो तोर सही है। अगर यही मेर रही ना तो हम्मे चला जाए के परी हिमालय पर तपस्या करे। हम्मे तो लागत है तोरे नसीबिया मा सुखे सुख लिखा है। मुस्कुराओ ऐसे कि मुस्कुराना हद कर दे, मुस्कुराओ ऐसे कि मुस्कुराना हद कर दे, जिंदगी जियो ऐसे कि नाक में दम कर दे। तहलका मचाए दिहे कल्लू तहलका। भैया बाबू बहिनी लोग, वीडियो कैसन लाग कमेंट कइके जरूर बतायो आप सब। और वीडियो अगर अच्छा लाग होई ना तो वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूला जाई।